कहत बा। ई का बा चंकी? चलो, लागत खतम होइ गया यार। अब का होई यार? भैया, बहुत हमरे घर में शादी आए, बहुत मजबूरी आए, हमरे पास गड़िया ना आया है, तोरे गड़िया हो तो लेके चलते हैं। गड़िया तो यार हमारे भाई ना है ना भैया। देखते हैं भैया, क्यों मांग लेते हैं। नहीं, उनके राजेश नंबर बाटे हैं, उनके मोबाइल नहीं है? मोबाइल ले आई। लाओ दिया। ले फोन लगाओ, देखा। हाँ भैया, बताओ नहीं। नंबरवा लिखा भैया। हाँ, बताओ। 91 91 35 35 30 3 31 31 40 40 11। 11। मिलाओ भैया। हेलो। हाँ भैया, भाई गड़िया में बाटे ले उठा यार, चले जा, यहीं पैसा निकलवा यार एक जने के। कहाँ निकलवा हुआ? अरे यहीं चलबे, यहीं बीघापुर ले। अच्छा। हाँ, आओ जल्दी से, तो थोड़ा परेशानी नहीं है। हाँ, हाँ, जल्दी आओ भैया, जल्दी आओ। कहीं भैया? आवत हैं, आवत हैं, यहीं बैठे पीछे। ढेर टाइम लागे? हाँ, नहीं, बस 5 मिनट में आवत हैं। 5 मिनट लागे भैया। मजबूरी हमरो समझा। अरे भैया, बस बड़ा ये आवते हैं, लिया, मोबाइल रख लिया। ठीक बा, बिया बा नहीं तुम कही इतना। वो आ ही गए। का हो, कौन दिक्कत है तोरे सबका? अरे भैया, बहुत मजबूरी है भैया, बियाह बा, पैसा ना है ना, पैसा निकलवाता है इनसे। भैया कहन गाड़ी मंगाई दिया। हाँ। भैया फोन लगाए रहे, कहीं न बेगड़िया लेके आवत है तो आप तो चला, पैसवा निकलवाए दी ना तोरे सबके। चला, चला, ये ले निकलवा लाई भी। आपे गड़िया लाया है? हाँ, हमरे ना राजेश नावा है। चला ठीक है, चला, चला, चलिए फिर। ठीक है, चला। चला चली। कितना निकलवाबा? अब वही जो निकलवाओ को निकलवा लिए भाई, ज्यादा भाई ना मजबूर है ही। हाँ, ठीक बा। हाँ, भाई। बियाह बा। बैठा। हाँ भैया, दिक्कत ही है नहीं तुम कहीं इतना। बैठा भैया, चला। ठीक है, बैठा। हाँ, चला। थोड़ा आराम से लेके चला भैया। अरे ठीक है। हाँ, ठीक बा, चला। चला भैया। बस ये तो कभी छोड़ दिया, अब ढेर दूर बा भैया, पहुँचे वाला है ना। अरे, अब नहीं, अरे, अब का हुआ भैया? चलो, लागत खतम होइ गया यार। अब का हुई यार? भैया, बहुत इमरजेंसी रही, कैसे चले अब? अब का अब हुई कैसे भाई? चले यार? तो कैसे बिना तेलवा के चले गाड़िया? तो कैसे का हुए भैया? अरे यार, अब तो इमरजेंसी हुआ है। हाँ यार, बहुत इमरजेंसी है भैया, कैसे चले? देखा, कौनो जतन लगाओ। तो भैया, यहाँ नहीं चलो भाई, ना, का हो जाए अब? क्या तोहरे सब भाई ठेला मोटरसाइकिल? अरे, हाथी भर के इतना बड़ा शरीर लेके हमें तो ये यार कैसे हम भैया बैठ के चली? बैठ के चली। भैया। हाथी शरीर लेके जौन बा धक्का मरवावत है। मारा जाए। ठीक है। चला के पूछ लिया भैया, कहाँ तेल वेल मिलात है? हाँ, बैठा क्यों? चला रास्ता हम पूछ लिया, तेलिया अगवा तेलवा कहाँ मिलत, कब ले धक्का देउ भाई से? हाँ भाई। बहुत जल्दी यार भैया, यहू पूछ लिया तेलवा। यहीं खड़ा है। पूछ लिया भैया, नहीं से। भैया, कहाँ ई कहाँ का बा? अगवा जा, वहीं मिले तेलवा। नहीं। टंकी बा, टंकी बा आगे, टंकी बा। हाँ भाई भैया। गूंगा है का? हाँ, गूंगा है। गूंगा। कहत बा, अगवा टंकिया बा, तेलवा मिले। अच्छा। हाँ, तो समझू लिया तो भाई, हम तो समझू ना पाए। हाँ। ई का कहत बा? ई का बा टंकी? काहे कुछ हुआ ना, का हुआ? चला देखियो। तू कहत बा, बाजा बाजत बा, चुप बना लौट के आई रही। चला ठीक बा, आगे पूछा जाए। ठीक है। ठीक बा। चला। प्यास लागे का तो? हाँ यार, एकदम थक गए नहीं यार। अरे प्यास ना भैया, बहुत मजबूरी है। वो कहाँ से जब धोखा खाई जाए तो आदमी ना, तो फिर धोखा ही मिलत है। चलत चलत भैया थका लाग गए बा। चला कहूँ छाँह देखा, वहीं सुता लीन जाए। हाँ, थका लाग गए भैया, बैठ के चलावत है तो हम बैठे दिया भैया, यहीं थका लाग गए। सुता दिया। हाँ। अरे बैठा भैया, बहुत। अरे यार, भैया, बस तेल खतम होइगा। खतम होइगा यार। तेल कहाँ मिलत भैया यहाँ? चलो, खतम। हमका तो वही गाँव जाए बा भैया। कौने गाँव में? ए, वही ढेर चक बगलिया। नाम, नाम बताओ। ढेर चक बगलिया। जौन हरिया था, गाँव बगलिया। हमका चलो पुरवा। गोसाईपुर, हाँ, छोटे पुरवा। हाँ, ठीक है। वहीं चले का है। यार, उठ जाबो, ऐसे सीधे। हाँ भैया। यहाँ से दाहिने मुड़ जाए। हाँ। दाहिने मुड़ के फिर बाएं मुड़ जाए। हाँ, हाँ। फिर फतेहगंज चौराहा है। हाँ भैया। हाँ, फिर दाहिने हो जाए। हाँ, हाँ। फिर बाएं हो जाए। हाँ, हाँ। फिर आगे जाबो, फिर बाएं हो जाबो, फिर बाएं तक का चला जाबो, सामने बसवाए गाँव आए। ठीक बा। तो फिर पहुँच जाब शमशान घाट यार। शमशान घाट पहुँच जाब। बताओ थी, वहीं पहुँचबो, जहाँ कहाँ जाए? तू भैया, तू भैया पेट्रोल टंकी बतावा था, भारत का नक्शा बतावा था। बस यहाँ से 4-5 किलोमीटर है। 4-5 किलोमीटर? तब तो पसीना निकल गया है आज। तो हमका लागत बा भैया हमारे बैठे अकेला आराम से पहुँच जाए। अरे भैया, बिया जौने हाँ, सही है, सही है, अपना बैठ गए, हमें भी दादा। हमका बैठाइन कहीं चला पैसा निकलवा लाई। का बताई भाई, चले के पहले हमें लागत बा पैदल है भाई, गोड़ एकदम पिरात भाई। चला भैया, तोहरा सब आज थकी गा है, हाँ, हम भाई। थक गए। यहीं कोई आराम कर लिया, हाँ, फिर ओकरे बाद चली गई। भैया, जौने परेशानी बझाए दीने, हमका लाग परेशानी, परेशानी। एक तो तोहरे यहाँ बिया हो। भैया, अब पैसा निकाले जाए रहा, भैया कहें चिरौरी बात कइके। चलो भाई, गाँव घर में कौनो न कौनो खान नैया पार करे। भैया कहें गाड़ी बुलावा, तो ई गाड़ी बुलाई। तोहरे? साइकिल भाई, लेकिन पंचर भई भाई। आगे भैया कहूँ ब्लैक तेल ना मिलत? अरे बिलिया खोलिया सब मिलत है हो, आगे कहाँ बताई, यहाँ जाबो 1 किलोमीटर तो चौराहा बाटे। अच्छा, अच्छा। अरे बिलिया को ना समझिया। अरे ब्लैक तेल चाहिए। तेल चाहिए भाई, भाई। हो, तेलवे कहा थे। हाँ। नटी तेल ना तेल। अच्छा। अगवा मिले? 1 किलोमीटर जाबो कि अच्छा। नहीं। दुकान यहाँ सामने चौराहा बड़ी के। अच्छा। ठीक वही बा। ब्लैक तेल मिले। अच्छा। चला भाई, तू चली भाई, तोहर भाई बिहान ना परो बिया हो बाटे, चला पैसवा निकलवा। बहुत दिक्कत यह है भाई। फिर आएगा भाई। फिर आएगा। फिर आएगा भाई। अरे यार, ई कहा त बा, ई कहा त बा, ब्लैक मिले त गवा जा। वो बताए रहा। वो बताए रहा। अच्छा, वही है। गौर ना गए पाए सही से। सही बात है। तो उसे कहे ना, वैसे कहा त बा, कहीं टंकी खोल के तेल ना आई के पैसा। अच्छा। यस कही। सही कह रहा। यस। अच्छा, मने पैसा। हाँ। समझ नहीं पाया भैया। वह बतिया है ये आटे। तो चला जाए। चला, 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 चला फिर चलिए। गाड़ी ढकलुआ, ढकलुआ है। इतना यार, करनिए बहन के नहीं ठीक है भाई, धक्के मारे भैया, लाख हमका यहाँ फंसा दिया। काऊ करबा? ए भैया, 1 मिनट रुका, फोन आवत बा। फोन आवत बा? बतिया ली तो देखी का। ठीक है, बतला लिया भाई। हेलो। हेलो। हाँ भैया। हम कहें जौन पैसवा कह रहे जुगड़वा। हाँ भैया। तो कहाँ बाटे? हम जाते हैं भैया, पैसा निकाले, कलिया शादी रही, कलिया परसों में। अच्छा। और कहाँ पैसा निकाले जाते रहे हैं। चलो यार। अच्छा। और तेलवे खत्म हो गया भैया। अच्छा, तो पेट्रोल खत्म हो गया, कौनो बात ना है ना, पैसो जुगाड़ हो गया बाटे, जितना कह रहे बता दो यार। अब चलाओ रही हम, बैग चलाओ। तो भैया, नंबर हम बता देते ही, वही नंबर पर जौन बा, फोन पे कर दिया। चलो ठीक है, नंबर बताओ। ला, हम नंबर बता दी। ठीक बा, नंबर लिया बतावा, ता के बतिया जौन बा, चला जाई घरे, का परेशान हुई है? हाँ। ठीक है, ठीक है, नंबर दे दिया, मैं दे दिया। ठीक है, नंबर बतावा ता, नंबर बता दिया भैया। बता दिया। 93052 36447। यही नंबर पे भैया भेज दिया पैसा, राजेश चौरसिया नाम आया है। ठीक। ठीक। अच्छा ठीक है, धरा भैया फिर आए। चला चली भाई। ठीक, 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 ठीक। चल भाई, वहीं पैसवा ले ली इनके। अच्छा, ठीक बा भैया, तोहरे सब चला, हम तेल डरुआ के आवत है, ठीक है? हाँ, ठीक बा भैया, पैसवा मिल गया बा, हम चलते घरे, फिर तेल वेल डरा के आया अपन। ठीक है, ठीक, ठीक। चलते हैं फिर। ठीक, ठीक। चल भैया। ठीक बा। हाँ, ठीक। चली भाई। चला भैया, काम होइ गया बा, सुबेरे से खाए ना रहे हैं। हाँ भाई, हमारो एकदम भूख लागत है भाई। तू से कहें चला पैसा निकाल ले, जौन गाड़ी दवा दिया भैया। हाँ भाई, तो कहा भैया कि हमार काम होइगा, हमरे मित्र सुन लीन, सही है। 50,000 कहे रहे, नो दे दीन। बस, बस, ठीक है, फिर चला ले ली। चला फिर चली घरे, हैं? हाँ, ले ली। ठीक बा। देखी जौन बा, तेलवा खत्म होइगा है, देखी चुआ कुआ का लगाई। तेलवा बहत बा, का लागत है? देखी भैया, जौन बा चकवा लगाई, जौन बा हो सकत स्टार्टिंग होइ जाए भाई। बहुत दिक्कत में आइ गए, एक तो बहुत खर्चा बा भाई गाड़ी में, का बताई जौन बा। ठीक है, देखी स्टार्ट होइ गए हो, स्टार्ट होइ गए। अब हम भाग जाते हैं अकेले। उनका सबका पैदा रहा।